लाओ नैहरे अपने महतारी लगे फोन लगाई, या फोन लगा कह दी, "अम्मा हो, हम यहाँ नाई रह पाइब।" हे बाऊ, लेकिन अगर यस कह देबा कि अम्मा हो, हम यहाँ नाई रह पाइब, तो अम्मा हमरे कहिया मने ऊ काहे? लाओ बहाना मार दी, ससुइया उसुइया सतावत ही। यहीं से बतवाए लायक है, यहाँ से केउ नाई जानी पाई। अब लगाई हाली। हेलो, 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 हाँ, अम्मा, अम्मा नमस्ते रिया। हाँ बहिनी, जिया सुखी रहो बहिनी। और बहिनी, कोयली बोलत हो कि मोइली बहिनी? कोयली बोलित है। हाँ, त तब अम्मा, दोनों बिटियन के आवाजियो में अंतर नाई पौते रे। मोइली कान कोन में हबर हबर ससिया फुलाए के बोलैली, और हम तो साफ कोयल घट ट्वें ट्वें। अब जो शिवाकांत तिवारी भैया लगे गोंडा जिला वाले फोन करी ना, तो जुरते जान जइहें कि कोयली बोलत ही। और तू हमें पैदा कई के नाई जानत हो, वनही कहे रहे कि कोयली की आवाज कोयल जैसी है। जब शुरू में फेमस भए रहन रे अम्मा। अरे बहिनी, फोनवा में नाई जान पाइत कि के हो के नाई। कान काहे बहिनी, फोने में हम अवजिया नाई परख पाइत उतने हाली। और कहो बच्चा। काव कही, काव ना कही रे अम्मा। अच्छा रे अम्मा, और कहो बच्चा कहि दिहे। और पेट में जौन हमार बच्चा है, ओकर हाल चाल नाई तो पूछत है कि बहिनी कब तक होई, कब तक नाई। अरे हमार बहिनी, वही हलिया चलिया मा कुल होइगा बहिनी। हाँ बहिनी, बहिनी करे रहत है। अब तो नकचान होई बहिनी। तब और का नकचान बहिनी, ते तो फोन लगाए है। अम्मा रे, वह यो नाई है, चला गा है अपना बम्बई कमाए। तब की जब पहिले उठी बेटउआ भय रहा तो वह रहे, तो जान ले उनका मुँह देखी देखा था, दुखा दूर होई गए रहा। ओ अम्मा, वह यो नाई है न रे, कहू तो हम चली आई नैहर वही। अरे हमार बहिनी, के जाने, ऑपरेशन फापरेशन होए तो उतना बजट नाई है बच्चा। अम्मा रे, तो यहू तो हमार ससुइया उसुइया बुढ़िया उढ़िया जिया बुढ़िया बढ़िया जौन कुल ही कुल डेरात ही कि ऐसा ना हुआ, ऑपरेशन हुआ, 50-60 हजार लाग जाहू मौका। एक जनी यही घर मा दतुला है, 11 लड़किया भा है बुआ लागा। हाँ, और तौन उनका लड़का हवा नहीं बूढ़ा हरदम उन्हन नैहरे आने रहत ही। और हमार लड़का सोचत ही कि आओ ऐसे का कचवाई कि जौने नैहरे चली जाए, वहीं हवा चली आवे, हमार कुल बची जाए। अरे अम्मा, ते नाई जनते, बुढ़िया उढ़िया बहुत सतावत ही रे। दिनन का लड़का हमरे है, कहली कौआ ना बोला, वसे पहले उठ के मांस सैत लिया करो। अम्मा रे, हम बैठ नाई पाइत है। चूल्हा सैतवावत ही, मसाला पिसवावत ही, पिसान सनावत ही, कुल वह मेर गरुआ काम लेत ही। अरे तो बच्चा मोइली बाय लपटिया कराई लेत होई। हत्तर तो और रे अम्मा, हाँ? कोयली मोइली, कोयली मोइली, मोइली कामे ना हमरे आवत ही। जब तई यक्के घर मा दुई बिटियन का बियाह दिहे रहे, तो बता भला निबही, वो हमसे हरदम मुँह फुलाए रहेली। खुश रही तो कई दी, नाई खुश रहा तो किनारे नाई लागत मोइली। अम्मा हम मान ले रे, अपने बिटियन का हवा दाई है हमरे बूढ़ा, हमार वही सोचत ही हुए। आओ तो हमार बच्चा दुई कवर हमरे भारू नाई है बच्चा। आओ खाओ पियो। अरे हाँ, जब बिटियन का तकलीफ रही तो नैहरवे तो कामे आवत है। ठीक है, वहाँ जाब तो दीदी भौजाई ही आराम करब, वहीं उठ के कुल करक पड़त है। नीक बजोट बोल दिया ना अम्मा से। का भा बहिनी, जैसा कुछ बरबरात हो? नाई अम्मा, बरबरात नाई है, यह कही था कि बड़के बेटवा के छोड़ के आइबा। अब एक जीव हम, एक जीव हमार पेटे में की लड़का, दुई जीव वैसे लइका हम ढोई था। अब ओका का करे लाई, सभे जनी ही यहाँ ओका देखी हैं। अब बूढ़ा बूढ़ा हमरे जनता है, अजिया सास वास कौन मेर ही। अरे नतियन का जान से ज्यादा मोहाइली। हमें बलुक भले ना मोहाए, लेकिन नाती नतनी बड़ा मोहाए। तब ठीक है बहिनी, एक ठुक छोड़े आओ, मोइलू ही देखा करी। हाँ, मोइली, लड़को के तो मोहाते ही हमरे, खाली हमें देखे जाएली। तो हमारे भैया के भेज दिए चलाई हैं ये, कह दिए कि एक ठो फोर व्हीलर केहू का बांध ली है और वही समय लिहे चली है। मोटरसाइकिल से कह दिए अम्मा ना आई है रे, नहीं दुई दाई जहाँ हचका हलवरिन, तहाँ वहीं हो जाई। अच्छा बहिनी, देखी था, कही था तोहरे भैया से। और कहाँ से बोलत हो बहिनी, केहू सुने उने ना कि कही के जात ही नैहरे, कौनो आने ना आवत है। केहू नहीं, हम पिछवाड़े चली आई जहाँ बेहवार हवा लगाई ही बूढ़ा उढ़ा। अब अम्मा रे, सुनई, हम जब घर में हलब ना, तब तक फोन कइ दिहे और कहि दिहे कि बहिनी चली आओ। तो हमरे यहाँ जिया सास वास बूढ़ा उढ़ा सब जनी है कि देखो नैहर से फोन है तब जाती। अरे हमार अम्मा इतना कही था, कहि दिहे ना रे, कचवाए ही कुल, बुढ़िया उढ़िया बहुत सतावत है, तोसे कितना बताई। कबो कहिए यह देखो पेट में लड़का है, दक्षिण माथे खाती खाना, कबो कहिए यह देखो उत्तर माथे मुड़ के सूती गई। अब हमारे नैहर में हमार मौज रही, जैसे भौजाई जाए कुछ कहिए तैसे हुड़ुक के धर लिया। दोनों भौजाई हैं रे अम्मा कि अक्का है? दोनों जनी ही बहिनी, दोनों जनी, दोनों जनी। तब तो जानो मौज है रे, दोनों जनी मिलकर हमार सेवा करी हैं। रक्षाबंधन अंधन बान्हे भौजाइयन का ना जाए दिहे रे अम्मा नैहरे, कहि दिहे कि मने तोहरे लोग का नंदिया ही ढिलबरी नकचान बा, कहाँ जाबू? जाए ना दिहे चाहे जौन हुआ। नाई जाए देब बहिनी, नाई जाए देब, तू आओ पहिले। या बहिनी, अब कहीं ऐसा ना हुआ, ऑपरेशन सोए तोहरे अत्ता हो। यह डेरा मारे डारा था, रह रहे वसाई था, फूला था जैसा है। अरे अम्मा, तै टेंशन ना ले, हम फोन कइ के अपने दुल्हा से बताइ दिहे बाटी कि हम जाब नैहरे, काम करा करा सभे मार डारत ही। आ वहीं वो पैसा लगाइ दिहे, वहीं हमरे डिलीवरी निपकाइ दिहे, और जौन पैसा लगइहैं, ओका डॉक्टर वक दइ दिहे। तब आओ बहिनी, तब टेंशन दूर होइ गया हो। अच्छा ठीक है ना अम्मा, चली था हम धरत उठाई था, तब तक घर में जब पहुँचब तब फोनवा लगाई तो हम बहाना मार देबे कि हमरे अम्मा बोलावत ही कि डिलीवरी है, हिस निपकाई। देखे तो कानी का सोचे लागले, भुलाए ना जाए, लगाए दिहे फोनवा जरूर, नाहीं तो कुछ सोचे में बाझ जा तो फोनवा ना लगाओ। हाँ, हाँ बहिनी, लगाइ देब, लगाइ देब। अच्छा ठीक है अम्मा, काटी तना केउ आए वाए परी रे, बेरहवा में हरदम बूढ़ा उढ़ा आवा करेनी। ठीक है बहिनी, तब काटो, काटो। बताओ, हमार महतरियो बहुत कालीन ही। सोचत ही नैहर के पैसा हमार ना वराय, बिटिया में ना लागे। टेंशन में मरी जात रही, तो हम कहन दमदू दी है, तब जाके इनका टेंशन दूर भय। हाँ, महतरियो नैहर के बड़ी कोरहिन ही। चली बहुत है उठा ली, ससुरे से छुट्टी मिले, नैहरे जाब, गोड़ पसारे देर तक सूतब। हे कोइली के बप्पा रे, सुनत हौ हो, अरे अपने कोइली आवे वाली बाय, भला भय ढिलबरिया वकर नकचरान बा, ससुइयो उसुइयो कुल बहुत सतावत ही। फोनवा में कही कही हमसे अछना बिछना होई का बहुत रोवत रही। रोवत रही? तो रोवत काहे रही? कहत रही, "अम्मा हो, कमर तोड़ सब है, हमसे काम लेत, हम मुइलियो नाई बोलत बोलत ही, अक्का घर मा दुइ ठो सग्गा बहिन के तू बियाह कइ दिहे रहू, बहिन होई का बोलौते नाही, हरदम मुँह फुलाए रहत ही।" अब कोइली के बप्पा जैसन सोचो तैसन करो, ओकर ढिलबरिया एकदम नकचरान बा। अरे, ई डिलीवरी डिलीवरी मामला अपने घर ही में रही हुए के चाही। अब यहाँ लइ अइबो, अब यहाँ हमरे लोग का अब जिम्मेदारी उतना नाई है, कुछ ऊंच नीच होइ जाई तो अपजस लाग जाई। अब ऊ लड़िका हो नाई समझ पावत ही बाय, तो तू महतारी हो तो तू समझाई दे होती हो। अब ऑपरेशन वापरेशन होए लागे तो दुनिया भर का पैसा लागी, हम एक दियक परी, हम गरीब मनई का करब? देखत हू तू खेती बारी कई के कैसो लड़िकन बालन जियाई था, अभी एक ठो बिटिया बियाह करे के परी बाय। दू दू पतोह खर्चा हम उठाई था, लड़िका सारे दारूबाज निकल गए हैं, दिल्ली बम्बई में कमात हैं, आधा पी लिया था। और तोके अब बियाह गौन होई गए, अब कुछ भी होई जाई तो जुरते बकरे ससुर के मनई ताना मरिहैं वका, लेकिन उ नाई समझत ही। ई तो बतिया तू सहिए कहत हौ। बियाहे गौने के बाद बिटियन के तो अपजस तो लागिन जात है। अब नैहरे कुछ होई जाए तो अपजस लाग जाई, वहाँ चाहे केउ खलियाए डारे तो वका नाई अपजस कहिहैं। वन्हन बीचवा जब आए रही कोइली, आपन पहिलौठी बेटउआ लइके, तो यहाँ से जब गए तो कहत ही कि जैसे हमार ससुइया देखिस तैसे कहत ही, "हे हमार नतिया दुबराए गन ननियौरवा गए।" और जब वहाँ से आए रहा तो 20 किलो के रहा, और जब यहाँ से लड़िकवा जाए लाग तो ई तो कहो किलो तरजुआ लइके आए रहा गल्लवा तौलवा बनियावा, तो हम कहन, "बाबू तनी हमार नतिया तौलो केतना है?" तब तौलिस तो 6 किलो वजन एकर यहाँ बढ़ा रहा, 6 किलो वजन बढ़ाए रहा नतिया खवाए पिवाए के। दिन भर कटोरा लिहे हम दाल भात खवाई वका। बताओ, अब तुही देखो, 6 किलो वजन यहाँ बढ़ाई के भेजे रहू, और वहाँ कोइली का सासू वासू कहि देही ननियौरवा के दुबराई गए। अब यही से तू गेस लगाओ, उ कुल बड़ा अपजसहा मनई है, और उहे भर नाई, सारे कुल जहाँ बिटियन के बियाह कर दो, कुल अपजसहा होत हाँ। कोइली कहा है कि ई अम्मा बोले लाग ढेर तो बुढ़िया उढ़िया हमरे कहती हैं, "ननियौरवा के बकर बकर बोले सीख लिहिस।" तब तुही जानो, देखो, सारा दोष यही का लगावत वहाँ का मनई। ई कुल नीच मनइन का काम होए, शुद्ध मनई नाय हरदम दोष लगौता। और का, एक दिन लड़का कुछ वैसा कहा तो बुढ़िया कहती है, "ननियौरवा के गरियावे सीख लिहिस।" तो कोइली हमसे कहे लाग कि अम्मा रे ऐसे सब यहाँ कहा था। यहाँ सब गरिये दिया था कि गरियावे सीख लिया था उ। अरे काव कहे, काव ना कहे, तू फोन ओन लगाए के बिटिया हुआ समझाए दियो। यहाँ चाहे केतनो खर्चा कर डरबू, वहाँ जाई तो उतर में सुनी कि काव करिन तहार माई दादा, काव करिन तहार माई दादा। यसे नीक वहीं हुए, होई जाई तो लिया लायो। बिटिया लाए के जतना सेवा पानी करे, कोई डिलीवरी हुए, एक बात कर डारो। बताओ, अब ऑपरेशन कहि दे तो हम बिहान 50-60 हजार का इंतजाम करे के परी कि नाई करे के परी? अरे, एक चीज तो तुमसे कहे भुलाए गए रहन। अरे, कोइली कहत रही कि लगाई रही दमदू लगे फोन भला भा अपने दुल्हा लगे, तो कहिस कि वह देवे तैयार है पैसवा। अब अम्मा वहीं अइबा, अगर डॉक्टर ऑपरेशन बोलिहैं तो जुरते खाता में पैसा आ जाई, डॉक्टर वग लेकर दे दिहो। तब चलो, तब ठीक है, तब आवे दो बिटिया, हाँ? तब बिटिया आवे दियो। तो है तो कही था, जब दमदू देबे करिहैं तो काहे ना बिटिया वाला आई। अब केतना हुआ तो ससुरिया माँ तकलीफ तो होता है। अब नैहरे इतना कहाँ सुख रही, अब यहाँ आई देर तक सूती रही, अपन टाइम टाइम पर देर मा उठी, अब वहाँ ससुरिया माँ हुड़ुक के जल्दी से उठक परत है, करतो धरत ही कुल। नाई, नाई, जब तू कहि दिहू कि दामाद जी पैसवा भिड़इहैं बैंक में, तब अब हमें नाई कोनो टेंशन है, ठीक है? आधा टेंशन तू हमार दूर कइ दिहू। हम गरीब मनई, हम कहाँ रुपया हेरे जाए? जानत हो, गरीब मनई के उधारो नाई दियत। या हमारा कोइली क माई हम पीछे हटा रहे, नाई तो आपन औलाद नाई केहू भारू होता। तो जाई, हम कहि दी बड़के बेटउआ से, जाए लियाए लावे। कोइली कहे बा, "हमारे फोर व्हीलर भेज दिहे केहू का बान्हि का, मोटरसाइकिल ना भेजे, दिनन का लड़िका है, कहूँ रहिया वहिया में होइ जा तो नाई ठिकाई।" फोर व्हीलर कौन, जेकरे के यहाँ कमवा करी था, उनके के यहाँ जाके अब हाथ गोड़ जोड़ के अरदास कइ लेब कि बिटिया के मसला है, भेज दियो, जौन लिए दियो, कोई बाद में 2-4 दिन बेसी काम कइ देब, वही में पटाई देब, और का हो। हाँ, अब जौन बिटिया कहे बा तौन करो। ठीक है, तो हम चली थे, जाई थे, देखी थे, सेठ का फोर व्हीलर बा, जहाँ कमवा करी बाटी, बांधे दी थे वहीं का, और तू जा बेटउआ से कहि दियो, टाइम से जाए लिया लावे बिटिया हमार। जात है, जात है। या पतोहिया, तनी के है हमारिया चीर चीर हरदी नून पोती का एक घाम झुरवाए दे हुई चबूतरो धई का, ओकरे बाद मा करुक तेल मसाला वसाला कुल सौन के डब्बा में दबा के धई देतो, हम जाए देखी बड़का बेटउआ कहाँ है। कोइली का डिलभरिया एकदम नकचरान बा, जाए लियाए लावत, फोन आए रहा। वो देखो, वो नैहरे लड़िका हवा आवे आवत ही। तो का भा, कोनो नई बात है? हमरे पाँच लड़के नैहर में भय रहे। तो हमार जब डिलीवरी नकचरात है तो हम्मा काहे नाई जाए दियल करत रहे हमरे नैहरवा? हमरे नाई भौजाई उजाई हिनी बाहिर थी? हमसे तो हुअत हुअत काम लइ गए। अपने दाई आपन बिटिया नैहरे बोलाए लेथी। अरे तो तुहसे हुअत हुअत काम लइ गए तो ऊ नाई हुअत हुअत करत ही? ओकर सास वास बड़ी हरहट ही, सोचत ही नैहरे लइका हुआ हमार कुल बची जाए। हम तहार सास वैसन रहन कि हम ई कुल नाई सोचत रहन, नाई तुहू नैहर में ढकेल दीत कि जाए वहीं माई दादा कर खर्चा कराए। हे हाँ अम्मा, इहो बतिया सही है। हाँ तब दिमाग से बोलो। लेकिन तो बाऊ अम्मा कह दे छोटको आवे, अचार अचार काट के डार दे, हमार अंगुरी कटा है, हम अम्हार अम्हार चीर नाई पइबे। तोहरे देवरानी जेठानी खिचका दाजी कहिया कम होई? अम्हारी क अचार डारे कह देन छाती फाटे लाग। अम्मा बाऊ हम नाई नाई पाइब, हम जब अचार खटाई नाई थे सरे घुले जात है। अब बताओ, सबके पतोह अचार खटाई डार देती, सास लोग कह देती हमरे देखो। डारई दे, जेकर पतोह तोह डारा अचार खटाई, उनके लोग पेटवे में सिक्का पैदा भय रही हुई है तब डार पावत ही। अच्छा, जब अचरवा खटैया नाई डार पेबू तो यहीं बैठे बैठे देखा करो, नाई कौआ आई मसाला खोद दी ठोड़े लइकर। और लाव जाई देखी बड़का लड़कवा कहाँ बा, कह दी जाए लिया लावे। हमरे वन्ने भेजत ही, छोटको को भेज देती हूँ। काहे तोहरे बस चला जाइए तो दुबराए जाइए? हमार दोनों बेटवा हैं, जेका मन कही तेका कहब जाए। बड़का कई दाई गा है, छोटका को दाई नाई गा है। तो जना एको दाई गा है तेका भेजे के चाही, जाए देखि आओ बहिन के घर। अरे बड़का जानत है राह पैड़ा, तू बोलत ही बहुत हो टपर टपर। चुपाई मार के कही थे तो यहीं देखा करो। जाओ तू कहे, अब हम अपने मर्दू के रोक दी थे वैसे। का बरबराती हो? कुछु नहीं बरबराई था अम्मा, जाओ अच्छा कहो देखी था, लेकिन कही के जल्दी आयो। सुनो, हऊ चादर वादर कुल फींच ऊंच डारो, तोहरे बेड पर हमार बिटिया सूती। एक तो वह वैसा हरहट ही आवत ही, लड़िहे यही। मन से तो वैसे जीव डरात है जो सुन ली था वह आवत ही। अरे तो नंदी हुए सहेली हो, कहूँ आवत ही जनवासा छावे। जैसे करिकी नगिनी होत ही वैसे ही। अब देख ले तू अपने गोरहराई केतना घमंड है। तो ई तो हइये है, सास करिया, ससुर करिया, उनके कुल लड़के करिया, कान घास खाली हमरे दुल्हा गोरहर होई गे रही तो कहो हम कतनी। हाँ तो अपन दुल्हा गोरहर पाए हो तो खुश रहो, बकिया हमरे बिटियावन का ना कुछ करिया कुरियर करे जायो जवाई हो। और नाई तो पटक के मरबई करी कोइली, हम जानी नाई छोटकनो मारे ही एक दाई। और यहाँ पटक के बस हुमुक देम, नॉर्मल घर ही होई जाई। ये कुछ जान पायो हो छोटको कि नाई? नाई हो दीदी। अरे अपने जौहाई आवे लग, बताओ पहले तू। हाँ, अरे अपने कुलतारन कोइली ननदियो आवत ही। डिलीवरिया उनका एकदम नकचरान बा, यहीं हवई हैं नैहर में। हाय रे बाप, एक दाई अबहीं झोंटा उखार उखार हमें मारे रही, तब से हमरे चेहरा पर रौनक ना या उड़ा उड़ा रहत है। अरे वह तो हुआ, ओहरिया विदा होए के रहा, बियाह में ओहरिया कबर कबर खाए आड़े लुका। छिन पर छिन दिन भर भूखाई है। और तू दीदी जब आवत रही तो का करे चाउर और पिसवावे लाग्यो। यही नीक नीक बनाओ खियाओ कि जाने और ना डोला। अरे तो 8 दिन से धोक धरा रहा तब पिसबो तो जरूरी है। हम का जानिए चक्के बिचक्के में आ जाई हैं। अरे हमरे मर्दू से जात ही कहे बूढ़ा कि जाओ लई आओ। हे दीदी, सिखाई दियो, सिखाई दियो, कहूँ ना जा जेठाऊ। हाँ, वह हमहू सोचित है, सिखाओ परबे करी, बिना सिखाए काम नाई चली, नाई तो ऐसे जब जब बूढ़ा कहिए तब तब वो बहिन आने चल दी है। बताओ, अभी एक ठो पहिलौठी बेटवा भय रहा का, बाढ़े पौड़े देहे होती, पीठ पिछवा फिन, हाँ, नंबर लगाई दी। अरे, उन्हीं घर में कहत कान के दतुला बुआ हुआ दादा, 11 लड़िके, 10 ठौरा बेटवे और एक ठौरा बिटियावा, बिटिया मनो यक्के ही। 12वाँ पेटे में रहा, दवाई सवाई खाए ली, नहीं तो नंबर लाग जात एक दर्जन वाला। तो वह देखी देखा न हो करिया और का। आ कोइली ननदिया से नीक तो मुइली ननदिया ही, एक ठो भय बा अपन चुपाई मारे ही बेचारी। अरे ढेर बेचारी बेचारी ना करो, पीठ पिछवा उनहू नंबर लगई है। एक घर में सग्गे दुई बहिन बेहल ही हिचका दाजी में रहत ही हरदम। कुल तो कुल है, हम टसन दाबे डारत है, आई हैं, पकड़ पकड़ बोली हैं, और फरमाइश करी हैं, बना बना दियो। हाँ, मनहू के सम्हारो, उनके लड़िको सम्हारो। अरे देखे चाहे टूका टाकी कुल हमरे ही लोग से धोई है बूढ़ा। हमरे लोग के लड़के बाले होई जा तो चवन्नी नाई निकरी बूढ़ा। बिटिया के डिलीवरी निपकावे कत्ती पैसा आटत है। अब चली हमरे लोग नंबर लगावा जाए और पैदा करो। और जब होए वाला रहे बस कह दे नंदियन का आने लियो अम्मा। सौरी पर जाई हमार तो क्या करी। अब भागो भली भाई, मने लड़िको बच्चम कहूँ हिचका दाजी करे के चाही, आपन नरक नाई करे के है। एक एक ठौरा है, सुख भोगा जाई जानी। हिचका दाजी में पैदा कैलो बदियम था लागी। जानत हो, एक ठो रही तो जतना एक ठो मुहावा जाई ना, दू ठो हो जाई तो बटी जाई मोहिया। अरे दादा, 10 ठो हो जा तो मोहिया वतना रहत महतारी बापे के अपने लड़िकन के लिए। अरे अब देखो, जैसे अब तोहरे देखो, एक ठो बिटिया बाबा है, एक ठो और कहियो, तो वहू बिटिया के चलो कपड़ा लाओ, वहू के लाओ, वहू के बियाह गौन करो, वहू के बियाह गौन करो, दुई दुई दामाद है उतना। ये मोरी मैया चुपाई मारे रहो, भली भाई एक दामाद रही तो दुलार रही, न तो बताओ में दुलारा रही, अकेल रही जब। तो तू तो बेटवा पाइ गए हू, तहार मौज है तो आने कहबे करबू। हो, तुहूँ गजब बात करत हिउ। बेटवा वाली न और परेशान रहत ही जिंदगी भर। बिटियावा ही ना, कहूँ नकचेरे बियाह कइ देबू, हरे घरे दुखे बेरामे आइ जाई पट्ट से। और पतोहिया, पतोहियो तो ये बाऊ नाय आई कामे वामे अउती, चाहे अजमाइ लिहो, देख लिहो। तब बाऊ, तब रहे दियो सोठे भोठे राम भरोसे, जवन है वही मा संतोष मार के नहीं रहा जाए। तब का मने कचर पचर भली भाई, बाझ वाझ ना केउ जाने कि चलो कोखिए नहीं खुला होते नहीं, अब काम भरे जानो कलंकवा मिटि रहा है, नरक नाई करे खाए। हे दीदी, अरे ऐसा बाझ रहबे, बतुआते बतुआत हम पीसित है, तू जाओ कहियाओ जेठाऊ से, नाहीं तो अब बूढ़ा पहुँच जइहैं, वह बल्ला से तैयार होइके बाहर में भाग लिहैं। ए हाँ हो, तू ही भली भे बेटवा बिटिया बात खोदे लागे, वही में बाझी गए ना। अच्छा तू पीसो, तू पीसो, हम चली जाए वनके लगा। जाए रोक दे नीक है, नाहीं तो ऐसा हरदम बहिन आना पहुँचा रही है। वह तो कहित है, जाओ, रोक दियो, अब आज बिहान मा लाग पाए, का पता होइन जा रतिया भर में, तब अपना ही कि हाँ सौरी निपकावे वह। नाहीं आइ जइहैं तो ही छिछिया लेदर होई। अच्छा पीसो तो हम जाइत है। हाँ, हाँ, जाओ। का हो? ई तू का करत हो यहाँ बैठ के? मूड़े में बार नहीं, पेटे मात नहीं। अच्छा, तोहरे लगा अम्मा आए रही अभिन के? हाँ, आए रही। यह चप्पल उप्पल सीत है। और का हरदम कहलू मूड़े में बार नहीं, पेटे में आत नहीं। चाहत हूँ कि सराप दी तोहरो मूड़ो बरवा झरी जाए, हम मर्द होई, हमार बार झरी गए, तब्बो हम मर्द लागब। और तहार बार जब मेहरारू होइके झरी जाई ना, तो तू जब मर्द लगबू, तो दुनिया तोहरे ऊपर हँसी। मने मर्द टकला रहे, ठीक लागत है, चलो हाँ मर्द हुआ। मेहरारू टकली होइ जा तो नीक लगिहैं? तनी ढेर ना तू कहो तो, तुहरे ही कहे से हम सराप लाग गए तहार, हमार वैसे बार झरे लाग। हमरे तो डर लागत है कि कहूँ ऐसा ना हो सही पूरा झर जा, विग लगावे पड़े। हाँ, तो आज के तारीख से मर्दन का ना कहे कि बार झरा है। मर्दन का बार झर जात है तब्बो मर्द लागत हाँ, लेकिन मेहरारून का जब झर जाइए वो मर्द लगिहैं, तो जान लो छक्कवे कहाबू। एक बेटा के माई है छक्का कहाइब तुहूँ। सुनो, सुनो, हाई चप्पल उप्पल तब ई सी के चप्पल पहिन के जाबो दादा अपने बहिन की यहाँ। अरे कैसे तू जानत हो बहिन के यहाँ जात हई? अब बौरान है सियल चप्पल पहिन के जाब? अरे यहीं सिवाने वाने खेते वते जाए कती सीत है। कैसे ना जानी, पहले अम्मा हम ही से कही हैं। और सुनो, बौराव ना भला भे, तू हमार मर्द हो, कबो कबो मेहररुओ कहा माना करो। का करे जाबो? तनी बार अम्मा जो तो कह दिया, जाओ बहिनिया के लिया लाओ, बस पहुँच जात हो, हाँ? हरदम हरदम ऐसा आने जाओ, हरदम हरदम तार बहिन लोग आई हैं। तब का, जैसे तोहरे नैहरवा से नाई तोहर भाई भाई तुहाँ आना आवत हो, वैसे हम हो है का? तब मने तहार अखिया फुटा है, तोह नाई देखात है, के हमरे है? के है? हमरे भाई भाई कहाँ खाली हैं जौन चला आवा करें? हाँ, तो नाई खाली हैं, हम खाली है, हम जाब बहिन आने आपन। बड़ा बहिन, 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 बहिन। ये था कि चुपाई मार के दिल से और दिमाग से सुनो, ऐसा लइबो तो ऐसा हरदम हरदम अइहैं। और कुछ जनत हो काहे आवत ही? आवत ही डिलीवरी निपकावे, दिनन का लड़का है, आज बिहान में हुए वाला है। और जो तो आज बिहान कैंसिल कइ देते हो, कह देते हो अम्मा परो नरो जाबे, तो होई जात वहीं छुट्टी पाए रहतो लावे से। सौरी संगा निबुक जात तब अउती। अम्मा तो नाई बताई कि डिलीवरी होए वाला है, और हम तो जानी कि रक्षाबंधन के चक्कर में आवत हुई बहिनिया। ओ, अबहीं तो लम्मा रहा। कुछ ना लम्मा है, होए वाला है। अब बताओ अम्मा बौरान ही यार, अब कौन जरूरी है डिलीवरी में ओका लावे आवे का? आज बिहान में होए वाला है, रहियो कहूँ हो जाए तो हम का करब? तब मामा वो उठा के खिलावे लागे और का करबो? तू जाओ ना, हमार कहा मानो, जाने एमा इहाँ वे नरक होइ जाई और कुछ ना, यो खर्चा लागी ऊपर से भला भे, जो तो कहूँ ऑपरेशन ऑपरेशन डॉक्टर कह दी हैं, तो जौन तनी तड़ी तापड़ी धरा है पेट पाले भरे, उहो लगाए दी हैं बूढ़ा बुढ़ऊ, देखा करो बर रह जाबो ऐसे, खाए के नाई रही यही घर में। मने बिटिया बेटारू लड़के बच्चे ना तो ना अपने घरे हुए हुए देख चाही कि नैहरे बोलाई ले। अब हम खुल के अम्मा से अब्बा कही तो अब देखो अम्मा कौन मेर अम्मा जवाब दी हैं। और तू अम्मा बेटवा हो, तू कुल अम्मा से कह सकत हो, हम नाई, हमरे कहे चिटिक जइहें, चिढ़ जइहें, और तू तो लड़ी झगड़ लेबो तहार महतारी हुआ। सौ का सीधी बात, मेहरारू कबो ई ना जानो कि हर घड़ी दुश्मन में होती हो, गलत बोलत ही। कबो तो मने सुतारिया समझो जौन कही। चुपाई मार के कौनो बहाना वहाना मार के निकर दो दुइ रोज, और नाहीं ना हो ना, चला जाओ तू हमरे यहाँ। कहे जाइत है ससुरारी और हमरे बूढ़ा बेराम ही, हमरे अम्मा कह दो बेराम ही जाइत है देखा है, बहाना मार दियो और जाओ ना भला भे, नाहीं तो जान लियो कल का बाँट वाँट होई तो तोहरे ही वह रही है कुल बहिनी। अपने छोटके भाबक जनते हो, यार वार सहियार पकड़े हैं। वतने धूरे लुआठ नाहीं केहू जाए पइहें किराया भाड़ा खर्चा करके। यही हम रही तोहरे मूड़े बजड़िया आए आए। अरे मने यार, बहिन वहिन के आए और आटा था, लक्ष्मी होन के गोड़ नैहरे में परेक चाही, बरक्कत होल करत है नैहरे के मनइन का। हम तो बराए है, हमरे गाँव में जतना सारे हैं, जौने जौनन के बहिन हाली अउती नाई, कुल दलिद्दर होत चला जात हैं। और वहीं देखित है कि जे आना करत है, जेकर बहिन बीचे बीचे में आवा करत है, तेकरे कुछ ना कुछ जरूर शुभ काम या बरकत होत है यार। यही बहिन वहिन बीचे बीचे में आनब जरूरी है। आ जानो ना, बिहान का देखो अपना आया पहुँची है, ना अच्छे के रही है, यही तो कहो काव। रही नाई अपना खाए तो काव खियइबे। तब पहिलवे से इमें नेतिया बनाए हो तो वैसे नाई रही। जब नियत और दिल करेजा गदगद रखबू, ऊंचा रखबू, तो वही हिसाब से अटबो करी। हम बाऊ कुछ नहीं जानी, तोहरे कोइली बहिनिया बहुत टेढ़ ही और झगड़ा वगड़ा कैली हैं और हम बाऊ फरमाइश करी हैं नीक नीक और मर जाई था बनावत खाओ, सेवा करत, हाथ दबाओ, गोड़ दबाओ, कपड़ा छांटो, फिर उनके लड़कन का छांटो, उनके मर्दों का छांटो और जूता मोजा कुल उनका मर्द आवत है तो सफवाई लेत है हमसे। ऊपर से जो बड़का लड़कवा टट्टी कइ दी तो कहिया, "जा मामी से धोवाइ ले, हम चली उनके लोग के लड़कन का टट्टियो धोइत है।" अरे चुप रहो यार, खात का वीडियो के देखत होई। सीधी सी बात, तू हमार कहना है मान जा, तू 2 दिन का बहाना मार दियो और जाओ ना आना। हम कौनो तोहरे बहिन के दुश्मन नाई होई, हम नीके बजा कही थे, जानो कि नाई, नाई तो ऐसे सास ससुर कल का मर जइहें हमार, और देख लिहो, अइहें ही डिलीवरी निपकइहें। हाँ, मने तू इतनी होशियार हो, तू यक्का पैदा करे हो, बहिनिया हमार 16 ठू करी, बउरही देखाथी तू, हाँ? अबहीं 2 साल का एक ठू, 3 साल का मनो है बेटउआ बड़का हो, नंबर लगाए नहीं, हमार दांजो कान कहाँ दे पइहें। तोहरे बहिन लोग के और का होता है, यह होता है कि पैदा करो, लाइन लगाओ। हो देखो, यहाँ हम तुहसे कही थे कि आए ना जाए, जायो ना आने अपने। अरे तनी होहरिया देखो हो, तो आई गई तोहरे बहिनी, ई तो अपने आई गई हो। हे हाँ हो, हो लियो, उ तो उतरी सु है। वाह वाह, यहाँ अपने मर्दे के रोकत रहन, हुआँ आए का अपने उतरी। ऐसे जल्दी आनी रही। अरे माई दादा के सह पावत ही ना, तब भगी हैं हाली से अपने ससुरे से। नाई तो देखते जो तनी भर, तनी भर कमजोर पड़ता है इनके लोग तो ना आई जाती लब्बा से। लियो, हियाँ अपने मर्द का रोक के जबनियो खराब करे ना पहुँचबो करी। चलो सेवा म लागी। का बउरानी सेवा म लागी, सेवा म लागी। वह बहिनिया काम है यहाँ आगे चली के। कल का हमरो लोग अपने लड़कन बालन का बियाह गौन करब, कहूँ दुख पइहें, सुख पइहें, तो यह कुल बहिने बहिने लपटियाए के काम अइहें तोहरे औलादे के। कौन सा हमरे बिटिया बा कि बियाह गौन कइ देब, ससुरे में दुख पाई तो चलो बुआवे कामे अइहें। अरे बेटवा, पतोह है आई। अरे तो आई पतोहिया तो अघाबू, आजकल का पतोह देखब कतना करिहें तहार। तू तो और रहो, हाँ? आई गे बहिन हमार नीक किहिस, जाए से हम बच गयन। तुहा का करही खसे हुआ तो हमरे लोग का करे खा। ऐसे तू नैहरवा जा, तहार भौजैया तोहरे सथवा करे तब। हम जाबे नहीं करी नैहरे। जाओ तू, तू कुछ ना करो, तू किनारे ना लागो हमरे बहिन के। हाँ, तू निपकाए दियो डिलीवरी अपने बहिनिया। बिल्कुल निपकाए दिया, भाई नहीं निपका सकत है का? अच्छा सुनो, चिल्लाओ ना, सुनाओ ना, हाँ। और जौन हमरे तोहरे बात भा है, इन्हें जाए के हमार चुंगली कुल अम्मा से दाग दियो। कुछ कहा वह ना जाए, जना मान ना हो। छोटकी बड़ी होशियार ही, अब बहू जाए के अपन सेवा बर्दाश्त करी, जौन जौन का करे खाए, और तीत बन जाब हम। तो ऐसे दिमाग से काम लियो, हम तो अम्मा से कहीं दी जो तू ना रोकती। तो वह मर्दे मेहरारू कौनो बतकही भय रहे तो अम्मा से ना बतावा करो कि पट्ट से जाके अम्मा से कुल बात बताए दियो। हम्मा समझाए दिया करो, समझे लायक रही समझ जा। हाँ तो जाओ नंदी, वहीं जनवासा नाई छैहे ना नेवासा लिहे ना ही ठान के रहिए तोहरे घरे। जय रोज आवत ही तय रोज कह दिया करो जनाए मान ना हो, नाई तोहरे ऊपर गाँव गढ़ी मनई थूकी हाँ। अच्छा कही तो चुपाई मारे रहो, धीरे बोलो, जाए दो, हम्मा जाई था दादा, पानी वानी पूछी था। अब आए गई ही। जाओ। देखा थे अम्मा, नैहरे कितना सुख है। हमरे बुढ़िया उढ़िया जाने नहीं कि अपने नैहरवा खाए बिना मरत ही। अरे हमार कोई बहनी चुपाई मारो। अरे भौजैयन के समानवा अपने ससुरिया का बुराई ना करो, नहीं ताना मरिया बच्चा। और का ननद रानी बूढ़ा कहैनी। अरे केतना ले गरीब है, लेकिन वसरवा बनवाए है। और खाए पिए तो नंदियो खैले पीले जात है। देखा हो, देखो बहनी, भौजैया बात लिया चाहती तुमसे। अरे अम्मा चुपाई मार, बउरही नाई है, सही बात है, अब नाई कहा। ए अम्मा, लागत है जैसे दर्द होए लाग रहा है। या हमारा बहिनी दिक्कत होइ गयो का, बोलाई ना उन काकी का। जाओ बच्ची, यह दिन बिथ का चली रहो कि एकदम दिना न कर है। और हुआँ तक पैदल आयु। काहे हुआँ तक पैदल आयन? जब भाई जात, जात, जाते रह गए तो का करी? तो अपन हम टेम्पू कई के आयन। अब जब टेम्पू कई के आयन तो हचका हुचकी लागा। ओकरे बाद वही नहरी तक उतार दिस, कही तोरे गाँव के रास्ता बहुत खराब है, तो पूरा पैदल आयन। और जो तो हम समतुल बढ़िया बराबर गाड़ी लेके बुलियारो गए होत भावा हमारे, तो हमरे 5-6 दिन बाद होत, तनिक आराम कर ली, भौजाइन उजाइन के हाथ निक निक खाई ली, तब लागत है आजे होई जाए। लागत है अम्मा दहिजरक पूत बेटउए फिन है हमरे। अरे ना दहिजरक पूत कहो बहिनी, जेकरे नाई है ते सोचत ही बेटवा होई जाए। अब तोरे बेटवा बिटिया, हाँ हम तो सोची टट्टू अब की बिटिया होई जाए हमरे। या बड़की भौजी ला चाउमीनवा गबर गबर खाई लिए, छोटकी भौजी पनिया ला ढकोल ली। चाउमीनिया खाओ बहिनी और ठंडा पियो साथे। अच्छा बस बड़ी होशियार हो, वो का करिया करिया वाला ठंडा पी ली, बस जौन करिया पैदा हुआ हमरे, झर से जाए कर गटई वटई बच्चा मड़ी उमड़ी उजरल का पैदा हुआ ई झुरान। अरे बापा रे, अरे दादा रे, गोड़वा पिराए लाग रे अम्मा। अरे भाईवा से कहि दे एम्बुलेंसवा मंगावे रे, कहि दे फोनवा कराए। अरे बहिनी, अभी थकी मांदी आही तब गोड़वा पिरात है, अंगो, अंगो। अब तोरे के निहायत बउरही महतारी बा, दुखो दर्द क्यों अंगाई पावत है, देखत है भौजी। या बहिनी, लाओ एक हथवा हम पकड़ के दाबी, एक हथवा तोहार छोटकी भौजी। हाँ, अब यही नॉर्मल होइ जाई। अरे दादा, हे भौजी, लागत है तोहरे लोग के भैनवा ना, कहत है काजू बादाम डरा के दूध पिया। भौजी रे, काजू बादाम पीस के गिलास दूध लाओ तो। ए दीदी, ये बाऊ नौटंकी कई का ऐसा ना, वही वही ना, अभी इनके आठ रोज, ये निक निक खावा पिया चाहत ही। हमहू का लागत है देहिया मजबूत करबे ही, ससुइया उसुइया खाए बिना मार डारे होइया वैसे। अरे बतियो तो बतावे कुल जात रही ससुरिया का, तो के कान का होई के सांस सांस सिट। हे मोली मोली रे, हे मोली, हे मोली, करिहइया के पिरवा से भौजी काऊ बोली। हे मोरे पेटे में की लड़िका बोले, मम्मी दूधवा पियाऊ में उम्मा कही। हे तोहरे लोग का भैनवा बड़ा चाला बिसिहा, पेटे में बोलत है मामी रे मामी। हे बड़की मामी बनावे चटकार, छोटकी मामी है मुहवा सिकुड़ई। ई का दादा ये गावे लागी? हाँ दादा, जेकरे दर्द शुरू होई तेकरे गाना निकरी। अरे हमरे ससुरिया का ई है चलना बा, लड़िका हुई तो मोली मोली गावऊ। यह गनवा कलाकार जुगुरा, वनही चलाए रही ई चलनिया। हे माई माई रे, हे माई, हे माई, भागवते यही हम सूती जाई। अरे दादाजी, अरे मोरा पेटवो पीराय मोरा पिठियौ, डांग डरवा बोलाऊ भौजैयौ। अरे दादा रे, जानत ही मजाक करी थाय। हे बड़की पतोहिया, अरे देख बड़का बेटउआ कहाँ बा, कह दे एम्बुलेंसवा मंगाई दे रिया, और नाई जाए नाउन काकी का हेरी लावे। अरे एकरे दर्द शुरू है, एकरे ससुरिया मा अगर यह गाना मुँह से निकल जाए तो जान लियो कि दर्द बड़ा भारी है। जल्दी कर, जल्दी कर भौजैया, मोली मोली गावे से हुआ दर्द कम। जैसा रोकब हम मोली मोली गाना, दर्द शुरू होई हौले हौले जाना। अरे अम्मा कह दे भौजैया जा, जा, उन्हन के गनवा मिठात है, सुनत ही खड़ी होई का। अरे हे पतोहिया, अरे जा, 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 जा जल्दी, बड़की पतोहिया जा, बड़के बेटवा लगा फोनवा कर, एम्बुलेंसवा लावे दिया। हे छोटकी, अरे जा कजुया बदमवा पीस का, दूधवा लाइया पी लिया। नाई पैदा हुए के बाद भैनवा तो उन्हन गरियाई, मम्मिया दूधवा नाई दे रही जब पेटवा में रहा। जाइत है, जाइत है अम्मा, जाइत है। हे ननदिया, अरे तनी सबर करो, सबर करो, जात है दादा, जाइत है, कहित है। अरे दादा, इरिया। अरे बापैया का लौकी, दोई लौकी, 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 लौ। पेट में से लड़िका हंसाए मौसी, मौसी। हे अम्मा, मुइली मौसी खोसात अपने एरिया। अरे हमारा बच्चा सबर करो, काहे नहीं हंसाई, परिवार हुआ आवत है, सबका देखा सुनाई मिलाए।